अरे, बंद करे, मार। अरे जमींदार भाई, गलती होइ गई। एक साले का मर्डर कर दे, तुरंत कर दे, तुरंत। अरे भैया, गलती होइ गई, रहे दे। हाँ, तोहरे पास 20 मिनट और बचा है, जितनी जल्दी हो सके गाँव वाले पूरा कागज दे दा और दवाई ले जा। अभी सारे पूछा, हम तो कहते ही जमींदार साड़ दे एकरे का। अरे नीचे कर। साड़ दी, साड़ दी, जब देखो साड़ दी, एको को ले आ। कहा तो ऐसे तोहरे खोपड़िया पे लगाए के साड़ दे, अगर खोपड़ी छितराई जाए, जान ले गोली रही, अगर ना छितरान, जान ले गोली ना रही। नहीं, नहीं, बाबू, अरे चेक करता, अबे चेक करे दे ना। अरे नहीं यार, अरे पता तो लाग जे। अरे ना। ओ हे भैया। हाँ डॉक्टर साहब। तोहरे पास 20 मिनट और है बस। कहो जमींदार साहेब। का? कहते फिर जितना तोहरे रिश्तेदार हैं सबके लगे फोन कइ दी। काहे कहो डमरू? अरे हम कहे बोला दी जना, चार गाल बतलाए लेत जा सबके आपस में, नहीं मर जाबे तो ये कहिए जो नाटक कौनो फोनवो कइके ना बताए। यार डमरू, उल्टा सीधा काम करबे तो का यार, हमार हौसला बढ़ावे चाही, तू यार हमार हौसला तोड़त हा। अब देखा जमींदार साहेब, होनी केउ टाल नाहीं पावत, जोन होई का है, उ तो होइन के रहे। अरे हम बचब, हम बचब, चाहे जैसे बचब, ओका सारे का आज हेर के रहब हम। अरे खड़ा रहा यार सीधा, हाँफत है तू। कहते डॉक्टर साहब। का? हमारा क्या यूनिट बचा है? अरे यार, तोरे पास 5 यूनिट रहा, दुइये निकाले बे, 3 यूनिट खून है। जमींदार साहब, हमको छोड़ देना, हम मर गए भाई। चुप साले, अरे ना, एक कैप्सूल खा पहले, खून बढ़ा 1 यूनिट, पकड़, पकड़। पकड़ा था कि? अरे, ये कौन कैप्सूल है? ये तो पक्का आम है। हाँ, तो यही से बने ना खूनवा। चल, आवा। चला। डॉक्टर, तोरन का होता है? अरे, चला, हम खुदे फंसा ही। ये बतावा, साला यही पेड़वा के तरफ कहे रहन मिले का? अरे जमींदार साहेब, पर तो देखात तो कतौ ना बाटे सरवा। के गया, कौनो मेहरारू का हो? अरे नाही यार डॉक्टर साहेब। जौन सुइया चापे बा हमरे। अच्छा। हाँ, उहै सार कहत है दवाइया देबे, मिलबे नहीं। अरे तू ही पकड़ा हुआ था, इलाज का उपाय ना, तू जानता है निपुर गया बे। यह काम का तनी फोन लगाओ करे लगे तो। तनी का मतलब 6 अंक? अरे डॉक्टर ज्यादा बोलता है, डॉक्टर भाई। अरे यार भैया, कहाँ गलती है? तू ऐसे कहते तनी फोन लगाओ। पूरा लगाया 10 अंक को। हेलो। हाँ, तोहरे पास 20 मिनट और बचा है, जितनी जल्दी हो सके गाँव वाले पूरा कागज दे दा और दवाई ले जा। अरे यार भैया, जहाँ बताए रहा यार, वही तो आज खड़ा है। अरे हम हुआ ना, यही जान के ना, यही समझे के ना, हम तोहार टाइम बेकार करे चाहते ही, जाना तू मर जा और ये गाँव वाले कल्याण होए। अगर तू आपे जान बचावे चाहत है तो बटनटुक मशीन पे पहुँचा, हुआँ हमारे आदमी जाए एक ही, ओका का पूरा कागज दे गाँव वाले के और दवाई तोका दे, आपे यार खाए ला, तोका एकदम आराम मिल जाई। ठीक, ठीक है भैया। हाँ, जितनी जल्दी हो सके पहुँचा। तब साला हमका गोल गोल घुमावत है बे डमरुआ। ओ ना घुमावत है, धरतीये गोली है, का करे वो? डॉक्टरवा ज्यादा बोलत है। सटा दी। अरे राय दे बे, इलाज चलता है हमारे ना। जमींदार साहब। हाँ। एक नंबर का गावत है। एक काम कर, यहीं खड़े खड़े कर ले। कर, यहीं कर। अरे यार, अबे साले ऊपर हमरे। अरे तो ज्यादा लंथाई दाब दे। एक काम करो। हाँ जमींदार साहब। ओका साले कहे रहा, कहता तोका हम जो नाटक जान के हुआँ भेजे है, ताकि ए मुसल। ताकि तोहार टाइम बर्बाद होए। हम तो कहत है 20 मिनट बचा है जमींदार साहब, चला घरे आराम करा, निपुरे खाइए है। का तोरी ऐसी तैसी अब आई है, जान ले नलीवा डाल के मुहना में दाग दे, मुहना का बजिया बंद हो जाएगा अच्छे से। अरे जमींदार साहब, कहाँ कहाँ हेरबे बतावा, 3 घंटा होइ गया सबका दौड़ाए यार। भैया जमींदार, हम बहुत थक गए यार, इनका पकड़े पकड़े। अरे काहे पकड़े है यार? अरे गिर पड़े। अरे गिर पड़ल ले आ क्या? काहे हमारा इलाज ना करता है? अरे तो औरो मरी जाए, उन्हें चल जल्दी। यार जमींदार भैया कौने खेते खेते दौड़ावत है। देखो डॉक्टर, जौने में चलता ही चला चला शांति से, बस खोपड़ी आउट जिन करा हमारे। अरे तो मरी जाए ये मेडिकल पे हमरे। अरे तो हम मेडिकलवा बंद करा दे। अरे, बंद करे, मार। अरे जमींदार भाई, गलती हुई है। एक साले का मर्डर कर दे, तुरंत कर दे, तुरंत। अरे भाई, ये गलती हुई है, रहे दे। मुंह बंद करे रहे। ऊंची आवाज में बात ना करे, बता देता ही। नहीं, जौन 3 यूनिट बचा है, पानी बन जाए, चला। भाई डॉक्टर साहब, गनरवा कतो गा? एक काम करा। हाँ। जौन 3 यूनिट बचा है, 2 यूनिट हमरे चल के तुरंत निकरवा के चढ़वावा। अरे ना जमींदार साहब। ये मर जइहैं तड़प के अगर हमसे पंगा लेबे तो। चला, चला, चला और भैया। एक बात सुन ले रे डमरुआ। हाँ जमींदार। अगर साला जौन हमरे इंजेक्शन लगाए बा, हाँ, उ मिल जाए ना, गोली मार देब सारे तुरंत है। साला तोहार दिमाग खराब है, तू का चाहता है हम मर जाई, का दवाई ना पाई? हाँ? आवा। लाओ दवाई लावा। पहले कागज द्या। पहले दवाई चाही। पहले कागज द्या तो दवाई देब। अरे ज्यादा बोलबे ना तो साँट देब। अबे नीचे कर, का चाहता हम ना रही ये धरती का? अच्छा ही बताओ, तू है के? तोसे ऐसी का मतलब है? कागज दे बस। अरे डमरुआ। हाँ जमींदार। ये कुछ ज्यादा ही तो नहीं बोलत है? अरे ये बताओ, तोहका जिए का है कि नहीं? मुँह टप टप ना करा, कागज दे, दवाई ले चला। हाँ। अरे जमींदार साहब, कागज दे, हम लोग छोड़, हमरो नन नन गदेला लखत होइहैं। अरे गदेला लखत होइहैं, तू ऐसे ना बचबे। हैं? का डॉक्टर साहब, हम ना बचब? ना बचबे। अरे बच जाबे, अनार जूस पे बस। कागज दे, नहीं तू ना बचबे। दवाई हमका कहाँ मिले फिर? कागज दे, बतावत है। ए, सटाई रहो, भागे हो गए साला। दवाई तोहका तोहरे घरे मिल जाए, जल्दी पहुँचा। अबे घरे कैसे दवाई मिले यार? अभी सारे पूछा, हम तो कहते ही जमींदार साँड़ दे एकरे का। अरे नीचे कर। साँड़ दी, साँड़ दी, जब देखो साँड़ दी, एको कोई ले यार। कहत ऐसे तोहरे खोपड़िया पे लगाए के साँड़ देई, अगर खोपड़ी छितराई जाए, जान ले गोली रही, अगर ना छितरान, जान ले गोली ना रही। नहीं, नहीं, बाबू, अरे चेक करता है, चेक करे दे ना। अरे नहीं यार, तू अरे पता तो लाग जे। अरे नान नान का देला है यार। रुक। अब हमको छोड़ दो। भैया, हटाओ, हटाओ। रुक। कहाँ? अरे डॉक्टरवा ज्यादा फड़फड़ाता, मारे तक। अरे हम कहाँ फड़फड़ाते, ई फड़फड़ाता है। अरे नहीं बाबू साहब, अब जाए दो ना, अब तो है दवाई मिल गई ना। अरे दवा कहाँ मिली यार? अबे कतौ मिली दवाई हमका? अरे मिले तो है दवाई। घरे जा, फोन कर उठे तोका मिल जाए दवाई तो है। साला ई तो यार गोली दे के जाता है। ओ जमींदार भैया, तू जल्दी से घरे जा, 10 मिनट समय है, हम वो चले आए। साथे चलबे। अरे तब दवाई तो घरे मिल जाए तोका। ओकर दवाइया खवाए के। ए जमींदार साहेब, जल्दी चला, नहीं जियरा जाए, कागजवो गवा। हाँ, हाँ, तुरंत चला। डॉक्टर साहब, हम प्रचार कर देब, तोरे दुकान पे केहू आए न जान लग कबो। का हो, काम होइ गया? हाँ महंगू भैया, जौन अपना सब चाल चला गवा ना, कामयाब होइ गवा, मिल गया कागज। हाँ हो, होए तो गया काम। को भाई जमींदार? हाँ डॉक्टर साहब। हमू का देखत है? ये देखत ही कि 5 मिनट बचा बा, जैसे तो घड़ी के टाइम घटत ही है, जान ला हमरे दिल के धड़कन बढ़त ही है। हमका लागत है हार्ट अटैक आए, हम निपुर जाब, दवाई सवाई मिलबे न करे। नहीं जमींदार साहब, ऐसे तो निपुर गया, दवाई छुट्टी मिल गई। अरे तै ज्यादा बोलत है, कहाँ गए रे डमरुआ? अरे मुँह ना बंद करे रहा कर। अरे एकदम से बंद करा दे बेटा, मुँह बहुत ज्यादा ही बोलत है। अरे नहीं बाबू साहब। ये काम कर, ये साला हमका परेशान करके रख दे, आई कल या तो गाड़ी देते छुट्टी मिल जाए। अरे एक गाड़ी रहे, जमींदार दवाई दे भैया। दवाई का कौन आटे? तो जमींदार साहब, एको मोहारा, एको खिड़की, एको तख्ता, एको खटिया, एको मचिया बची ना, जहाँ ना हेरे होई हम दवाई। हाँ, ना मिले दवाई, अपना वैसे जमींदार साहब मरे वाला। अरे तो भाई, हम तो उनसे पहले तू ही चला जाबे। अरे हटा, हटा, पहले फोन लगावे दे, 5 मिनट बचा बा बस। चारा बचा है जमींदार साहब। हेलो। हेलो। कहो, मतलब तू हमरे साथे गद्दारी करत बाटा, हाँ? कागज पाई गया तबो जौना दवाई ना बताया, कहा घरे मिले, घरे तो हियाँ कतौ ना बाटे। गद्दारी हम ना करे, गद्दारी तू करत रहा हा। और रही बात दवाई के, हम तोरे नशा क सुई लगाए रहे, जौने का असर 2 घंटा रहत है, 2 घंटा में से 5 मिनट बचा है, 5 मिनट बाद ऑटोमेटिक सही हो जाता तू। ए, साला, ई तो यार गद्दारी कइ गवा हो, कागज लइ गवा, ओकरे बाद जो ना, हेलो, हेलो। का भा जमींदार? अरे साला, हमरे साथे धोखाधड़ी होइ गया। कहो डॉक्टर साहब। हाँ। ई बतावा। का? तू कवन डॉक्टरी करे यार, निपोर धरे से? अरे बतिया का बतउए पहिले? अरे साला, उ कहता तोरे हम नशा का सुई लगाए रहे, जौने के असर 2 घंटा रहत है, और 2 घंटा में 5 मिनट बचा बाटे, 5 मिनट बाद तू ऑटोमेटिक सही होइ जाबे। और तू लुआर धरे के बता दे, क्यों ना 2 घंटा मर जाबे। ऐसा तो डॉक्टर पर आ। अरे यार जमींदार भाई, जब नशा वाली सुई लगाए थे, हम सब ना पता, हालत खराब हो जाती थी, हम इबरे अब जवाब दे दिन, का रिस्क थोड़ी लेब। अरे हालत तो खराब होत रही हमरे डर के मारा, जैसे सांप आदमी के काटत है, हाँ। अगर विष नवो रहे ना, तबो उनके डर उतना बन जात, ओसी मर जात है। लेकिन जमींदार साहब, माने के पड़े, तू बहुत डराकुल आदमी है। सिर्फ वह हुए कि न होए ना, तू एक नंबर करे न जा बहरे। ज्यादा तो जबान चलती है। कहो भाई जमींदार, इनके खुनवा जौन ले 2 यूनिट हमार वापस कर दे जमींदार। अरे 2 यूनिट जान लेता ही देहा, वही से हम बचे, वही हमका लागत नहीं अब तक हमार नस नस ब्लॉक होइ जात। अब है हमरे जान ला तनिक चैन के नींद आए, मतलब चैन के सांस लीन यार, नींद ना आए। जमींदार भाई, हम सब जाइए अब। कहाँ जाबे? रहा हमरन हियाँ आराम से खाया पिया। और तू जानता हो, और जौन तोहार दवाई चले रहा, ओका सब छोड़ा। अब पहले तू पालकी जूस, चुकंदर जूस, अनार जूस पिया, ता जौन खून निकला है, वो खून आवे। पैसवा कहाँ मिले? एक काम करो। पैसे कहाँ मिलेगा, अनार कहाँ मिले? अच्छा, अनार कहाँ मिले? एक काम कर, डमरुआ ला के का 10,000 दे। हाँ। एक वजह से हम बचा ही, और डॉक्टरों को 5,000 लाए। जमींदार साहब, हमका 10,000 ना चाहिए, हमका हमारा वाला खून चाहिए। साला, अरे हे डमरुआ, एका साले का खून चाही, मार खोपड़ाई छितराई जैसा। अरे, अरे, चुप, 10,000 दे, खून वहीं चढ़वा लू, बहुत बोलत रहा तू। कौने खून चाहिए? ना भाई, खून ना चाहिए। बैठे, बैठ। ये काम कर। अरे। अब 5,000 लाए एक है। का दी जमींदार भैया? हाँ। कुछ ना, घटाइन दे, इनका 10 देत रहे, हम पाँचे देत रहे। नहीं, 10 तोहका अब मिले ना, पाँच इनका मिले। ठीक है। खूनो का है का, 3 यूनिट निकाल चढ़ाई दी। अरे डॉक्टर साहब, हमका 5,000 ना। अरे ये ले जमींदार साहब। डॉक्टर साहब, ई ले। जमींदार भाई, चली हम? हाँ, चला, हम आओ, थोड़ा हमार जांच कर ले, हम मान ला कौनो अगर अंग खराब हो, सही हो जाए। ठीक है, चलते ही। ठीक है। ए डमरुआ। हाँ जमींदार साहब। तनी पानी ला, पी तो गटई उटई सुखाई दिया। पागल है का जमींदार साहब, सवेरे तो ग्लूकोज लगे यार। अरे, ई सवेरे से लाग है साला, बताओ, तीन बोतल चढ़ा बा। वह तो कहते कहाँ पानी कमी पड़ी।